आदर्शवा? तोरे बिना दिल नाहीं लागत है। आदर्शवा? हाँ, सारे नहीं के। अरे, दिमाग खराब करबा, चाप दे, फाड़ गया करेजवा। दिमाग जिन खराब करा। का करत है? का भैया, पढ़ के आइए? ठीक, ठीक। हाँ बेटा। पढ़ के आइए? हाँ, हाँ। चल, ठीक। चल थे दादा हम। ठीक। पढ़िए लिखिए कि नहीं लिखिए, बताए? इतना बड़ा बड़ा कइ दिए, खिया पिया के, पापा हो, पापा हो, पापा कहाँ तक देखे मलकिन? तहीं ना मरते का, तहीं कुछ मार पीट अरे, तो का? डराई है, हम्मे डराई है, तहार लड़कन। अरे, तै तो महतारी है, तै तोर महंगा मनी है, हमार कहाँ ना मनी है उन्हन। आजकल टेक्नोलॉजी जमाना है, लड़कन ना डरात महतारी बाप, भले डराए। मलकिन तू सिखावा, हमारे बस का नाहीं ना, तोहार लड़के हमार लड़के ना हो ना। ओहो, उन्हन कहाँ खेदे हो रहे हो, पढ़ी उढ़ी न का? अरे, कतौ खेले कूदे। हमरी ना हो, ओड़ा था ई, गोबर काढ़ा था। नमस्ते। आओ भैया, कहाँ रहा? हाँ, ठीक बाबू, 10 ठे रुपया चाही। अरे राई, हमार बेटवा पैसे मांगा। दे दे, दे दे। दो ठे कलम ले बाबू। बेटवा, हम कुल देब तोहका राजू। हाँ, दो ठे कलम ले बाबू। बेटवा का धरा, और बेटवा एक काम करा। हाँ बाबू। नंबर 1 पढ़ाई करा। नंबर 1 बाबू, रोशन करब तोहार नाम। हाँ। सुना पहले राजू, लड़कियों काहे सुनला? बेटवा हमार पढ़े ना, कहो राजू, अब लड़कियों के पेपरवो पर आई है। हाँ, आज तो कब पेपर? बाबू, ताई कलमिया लेत है। बेटवा सुने, तू अगर पढ़ लिख लेबा ना, नौआ गाजी गाजी होई गया। बाबू, तोहार मोचिया है, धाई काट दे, ऊपर चली गया है। हाँ। हाँ, बेटवा है तू। हाँ, बस बाबू, बस। तोहरे मम्मी कहा थी? हाँ। हम कहे कि हम बोल दे ना, कहाँ आया? कहाँ दिया? दे तू दे, दे इनके मम्मी दे ना, दिया। ए, दिया तब है ना। तो ऊ कहाँ गए काई? ये काई पता न कहाँ का। ओहू बुलाओ जाए, तू लोग पेपर तू सब, ठीक बेटा? अब आवत होइए। हाँ, बुला लाओ, कहाँ का वो, बुला लाओ। कहो, आदर्शवा कहाँ का? अरे, होइहैं, कतौ एक जने तियान अपन लेके देख जान, वो तो आइन ठीक है, लेकिन आदर्शवा नंबर एक लड़के हो। का बाबू? का अम्मा, का कहत है? अरे, हमार बेटवा आई देखो। बस बेटा, ए बेटा, हाँ बाबू। पढ़ाई किया ठीक चलत बा? बाबू, चलत बा, वो पेपर निचकान बा, वो पेपर के पैसे चाहत रहा। बेटवा, तहार बाप पैसे दे तगड़ा। हाँ, तो तब तो दा 500 रुपया। ए, जा थोड़ा सा मम्मी, इनका पैसे दे राजू। हाँ। बेटवा का धइल ना, अगर काम पड़े बताए बेटवा। ठीक हाँ। है। अब जाई हम? अरे, अपने मम्मी से, अपने अरे, अम्मा तो पूछे मम्मी से मिल ले कुछ ठीके ठाक बहिन तो गा रहे कि हमके अब वो का ना फीस उस के लाग बाटे। कहाँ बाटू पता नाहीं लगत है। अब फोनवा ना कितना उठाता। अरे तो ध्यान देक चाही ने, मतलब तू जौन के अब हम फोन लगावत है, फोन उठावत है। यहाँ बतिया बिना दिल बेकरार बा, और तू फोन ना उठावत हऊ। तो ये तोहरे चक्कर में हम जान तो खाना ना खाए यार। पगला ये तो। रोज रोज, तो कहाँ से जब बतिया तब खाना खाब कि वैसे? अब तू फोने उठाओ। कम कम ध्यान देवा करा। अभी अनबर तो गुस्सा लगा। देखा तो एकदम। तोहरे ना हमारे बड़की भौजी देखा तो तोहरे चक्कर में दुबरा गया इतना हम। ये कहें, एक उठा फेंक। खोल दे। तब बतावा कब मिलबू? पता है, हाँ? पता है। भौजी इसे पकड़े। अरे, जब खानवा ठीक कैसे खाई बताओ? अभी ये थे जैसे कहते ना कि बगैर बतिया चैन में ना मिले, तब जब बतिया ली तब जान ला एनर्जी मिल जात हमका, तब खाए में इच्छा मनो लागत, नहीं तो आधा खा, आधा खाबन करे। हमारे भौजी गाड़ी खोल भागत रहे। हाँ, ठीक बा। नहीं, गाड़ी खोलना ना महाराज, हमारा साहब भागत ना। हेलो। सुना? तब बतावा, तहार पेपर ओपर कैसे निष्कार बा? रही बात है, रही बात है। हाँ। खाई निको है तो सब बात है। हाँ। बतियात रहे। हाँ, और ठीक बाटा हो। उनसे पूछे, हमको जानत है यार, बहुत बढ़िया है। हेलो, हेलो, अरे सरवा, हमारे गाँव के हमार भाई आया था, भाई आइए, सरवा हमका देख लिया ना, बताओ तो, बाबू ना, आज बड़ी दिक्कत हुई है, जानत हो? अरे सरवा देख ले, का बताई। का होई बा? होत बा। हेलो। मैं लड़की से, अरे सरवा, से बात अच्छा ठीक बा, रखा, हम दोनों के बाद बात करते, ठीक है? वो राम भैया हमारे देख ले, पड़ोसी के भैया है कि ना, बजाय बाबू हमारे कह दे, बाबू तो अपने घर में, ठीक बा? ठीक बा, रखत है, रखत है, हाँ, जल्दी कर। हाँ दादा, जय राम। हाँ भाई, हाँ भाई, जय जय। और ठीक भाई, भाई? हाँ, ठीक बा दादा। और का हाल चाल बा? एकदम बढ़िया बा, और अपन बतावा। हाँ भाई, ठीक है, ठाक बा। लड़के कहाँ हैं? लड़के कौनो पढ़े हैं, कौनो कहाँ हैं। हाँ, वही लड़के तो पढ़ा रहा है, कहाँ लड़के हैं। अच्छा। नहीं, लेकिन पढ़ाई नंबर एक लड़के हमारे हैं। अच्छा? हाँ, नहीं, पढ़ाई तो बहुत देखते बढ़िया करता। पढ़ाई हम जानते ही एसपी, डीएसपी बन के रही, तोहर नाम पक्का बा रोशन कइले। ए भैया, उन्होंने के ऊपर बा ना। उन्होंने के ऊपर ना, कुछ तोहरे ऊपर बा ना। हाँ, तो हम का करी भाई, हम तो पैसो देते ही दनादन। हाँ, तू पैसे दे रहा दनादन, उनके से पढ़े ना है दनादन। दिए थे भाई, का बोले, का नहीं, तोरा पता नहीं भाई है। चला, ठीक बा, कौनो बात ना, ना, पढ़ाई तो एक नंबर पढ़ता ना, बहुत देख का होता है पढ़ाई में, एक नंबर पढ़ता है। कहाँ रहे तू आज दिखाई गया भाई? अरे, जानते हैं? जात रहे, मैं रास्ता में देख लिए, पढ़त रहन, जान ला, वहू जान गए कि मतलब रोशन करी ही दादा के नाम पक्का। बताओ, का बाबू, मिल ली। का करत है? का भैया, पढ़ के आ गया? ठीक। क्या बेटा? पढ़ के आ गया? हाँ, हाँ। चल, ठीक। चल थे दादा हम। ठीक बाबू। का कहत रहनी? उहे कहत रहन, ता बेटवा नंबर एक है। हाँ, तो वो सबे जब देखत हन, हम पढ़त हई बराबर, तो कहीं ये ना नंबर एक। अब पढ़े में तब हमारा लड़के हैं, हमारा लड़के, हमारे पढ़े में। हे बाबू, थोर काम रहा, थोर 500 रुपया और दे दे तो ठीक है। 500? हाँ। अरे बेटा, 1000 रुपया लेके पढ़ाई ना रे बाबा, खाली बेटा। 500, 500, 500। हमारे बेटवा पढ़े में फेल है बेटा, ना। ये जिन कटाया। ना बाबू, ना कटे, ऐसे जैसे बा, ऐसे रहे, ऐसे रहे। ये कटा। अरे बाबू, कुछ नहीं, हेराई, घबरा जिन तो। बेटा का पकड़ा, धइ ले। और देखिए बेटा, कटा ये ना कर, अरे बाबू, तू टेंशन जिन ला, बेफिकर रहा एकदम, बिंदास रहा एकदम, ठीक बा? ओकर टेंशन बिल्कुल जिन रखा। कहाँ गो बड़का ना हो? वही हमसे तो मिले रहन, कहन जाती टट्टी करे गए हन। टट्टी का रहा है? हाँ। ओकरे पेटवा कुछ जिला पी ले, तनी झर जाए पेटवा, आराम। अरे नाहीं बाबू, मान ला खाना वाना ज्यादा खाए ले रहन, तो मान ला तो चापा था ना, मछरी मरत कहाँ जाए? जाते तब हम जाते। बेटा, लेकिन पढ़े में फेल नहीं होया। ठीक है। हाँ, तो लाइट क्या? बाबू नमस्ते। अरे। नमस्ते बाबू। हाँ बेटा। अरे ठीक बा बाबू, गाँव मिठाई बाँटा। मिठाई? हाँ। बेटा, कहने का है मिठाई? 90% पास हो गई। और की हमारा बेटा पास हो गया, तब तो हद मिठाई बाँटा गाँव में पूरा एकदम। मार बेटा, मार मिठाई बाँटा इतना दान। हाँ। अरे राजी, हमारे दो लड़के, वो राम लखन। राजभोग बाँटे, लड्डू फड्डू नहीं। रोशन होए नाम बाबू। बेटा तो नौकरी हम बाँटा खुद हाँ बाबू। गया जी। हाँ। बस बेटा पैसो ले बाँट दे मैं। हाँ। अब कहाँ गू? ये? हाँ। वो कहाँ बा छोटकना राजू? पैसा दा बाबू, ओका? राजू वो तो एकदम लत्ताई करत बा। रोज कहा तो पापा हे, पापा होई, पापा रोज रोज पहले कहाँ बा? ओहुक बुलावा। नमस्ते। बहल पंच ना करत बा। छोटका लफंगाई ब्या, लफंगाई करत बा। ये हमरा ये लाइ दे, थोड़ पगला गयो हराम खोरवा उ ससुरवा। बाबू। वो कहूँ बिल्डिंग नाचत होए बाबू। तो अगर बा। हम जात है बाबू, अपने दोस्तन मिले और लड्डू बटा दे, उ मिठाई बटावा, राजभोग बटावा। आए हमार बेटा। चला ठीक बा, माला तोरो नहीं गिरे। का कहत हो? कि हम फेल होइए? नहीं। सही में? अब का होई? एकर मतलब तू हमसे प्यारो न करबू अब? हैं? प्यार न करबू? नाही करत प्यार। जान दो तोहरे बिना दिल न लागे। अब जान दो तोहरे चक्कर में जान ला भाई चाहे जवन होए, मान ला हमार पढ़ाई गड़बड़ाई। हैं? बतावा, ऐसे कर, नाही, नाही, ऐसे करा। नाही, अब हम जान ला पगलाई जब तोहरे बिना एक चीज जान लो। तो हमका जान ला एकदम पागल होई जब हमार मूड हो जाब, हमार दिमाग खराब जिन करा जान ला। बहुत जान ला, नारी के तो हमसे प्यार करा, ना तो हम तोहरे चक्कर में मर जाब, तो जान ला तू फंसबू, हम फंसब, तो जान लो। हाँ। का? नाही प्यार हमसे करा, जान ला तोहरे बिना जी नहीं पाई, सही मजाक नहीं करते। जानत हो? ना करबू। जा, आज हम जाते दारू पिए, चाहे जो मोबाइल सोबाइल पे भाड़ में जाए, हम मोबाइल सोबाइल बात नहीं करब। तो हमसे बात न करबू, एक तो फेल होइए, अब जब हम घरे बाबू सारे के हमरे पेलेंगे अब्बे हमका चाप के। हमरे भइवा के रिजल्ट सही होए, हमें सारे लापरवाह रहे पढ़ाई में, हमें ससुर मालिक बतिया के चक्कर पड़ा है। दिमाग खराब बा का कही सारे के, जात ही सारे। अब हमरे कुछ समझ में ना आवत। आज ओकरे चक्कर में हम दारू पी ले, आज मार माल हमसे बेदखल होइ गई बा। पढ़ाई सढ़ाई सार जाए भाड़ में, चाहे जौन हो। माल हमका धोखा दे दे साला। अब का बताई साला, एकरे बिना हमका मजा ना आया होता। दुनिया में सारा एकदम उजाड़ देहस, एकरे चक्कर में जान एकदम बर्बाद हो। हमरे अम्मा बाबू कहन का जानी कि हाँ, हमार छोड़का लड़कियों के बाटे, दरसवा सार पता न कहाँ के बाटे, कुछ पता ना है, पढ़ाई ये बाटे। ई हम्मे लागल लवंडी के चक्कर में सार पागल है ये बाटे। ये है। जालू। ई तो दरसवा है का? हाँ, हो। अदरसवा? तोरे बिना दिल नाहीं लागत है। अदरसवा? हाँ, सारे नहीं के। अरे, दिमाग खराब करबा, चाप दे, फाड़ गया करे जब। दिमाग जिन खराब करा। जानू, का बताई सारे कि जिंदगी ओकरे बिना एनर्जी मिल नहीं पावत। जब तक मिलत ना, तब तक मजा आवत ना। अदरसवा? वाह, साला समझ। ए अदरसवा? अदरसवा? हाँ? हट! साले न के महतारी बाप तोहका पढ़ावत हैं, यही टाइम। चल घरे। कौन है रे, तै कौन है? भाग रे। अरे, तोर भैया है। तोर भैया है। हाँ, तोर भैया है। हाँ? अब्बा बहुत मारता है कि तोर भैया है। उठ, ऐसे उठ, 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 ऐसे, उठ, ऐसे, उठ, उठ। अरे रुक जाबा तो। उठ पहले, उठ। पहले बतिया सुनबा हमार। तोहका पढ़ावा लिखावा ताई 5 रुपया, 5 रुपया, 5 रुपया देत हन बाबू महतारी ने। चल घरे। भैया। हाँ, चल घरे। हमार माल हमसे दूर होइ गई, ओकरे चक्कर में हम बर्बाद होइ गए। चल पहले घर चल। अब तू जो छोड़ दे हमका। घरे चलबे? छोड़ चल घरे चल। हम मालिक अपने मालिक बिना रह नहीं पाए। चल घरे। छोड़ दे, कहा भाई। बहुत मार बब्बा है। काहे कहा दे छोड़ दे। चल घरे। हम आज घरे हो रहे। चल, चल। आज हमार माल हमसे दूर हो गया। अरे माल, अब्बा बाबू माल हेर के लाई है, जब फोटवा उठाई है तब। हाँ तो छोड़ दे हमका। चल, मार बब्बा है। चल घरे। बाबू, ए, देख लिया, अपने लड़कियों को ला, 5 रुपया दा, 5 रुपया दा, 5 रुपया निकाल, निकाल थैली में से। दा 5 रुपया रोज। कलेक्टर बनवा था उन्हें, मनवा कलेक्टर देखा। दरोगा बना है। रे का होई गया? ए लालवा। हाँ बाबू। कैस रे, का होई काहे के? बाबू हटा, दिमाग जिन खराब करत हो सबे। रे का होई गया? माल हमसे दूर हो गया, तू ओकरे चक्कर में हम फेल हो गए। देखा, इनका देख ले, इनका देख ले, इनका देख ले। बाबू, हमका समझा ले, कैसे मारा जी ने हमका। 5 रुपया दा, 5 रुपया दा इनका, पढ़ावत है, पढ़ावत है इनका साले का, पढ़ावत है इनका साले का, हाँ? पढ़ावत है, हाँ? पढ़ावत है। अरे जा, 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 जा। कहाँ रहे रे, ताई? अरे जी हो सही है, बाबू, बाबा जी, मैं कहाँ चला गया? भाई, कहाँ रहे रे? कहाँ रहे? ए? इधर लिए चल, लिए चल, घर लिए चल। ले चल, बताएंगे हम, ये लीजिए भाई सोटवा। चल घर।